खिड़की से, इतना गरमात है। ई पंखवा में बिगड़ के का यार? अबे तक इतना मस्त नींद आ रही, इतना मस्त पंखा चलत रहा, बिगड़ गया। अब ला मिस्त्री लगे फोन करी, बनवाई फिर एक। Hello, hello. Hello. हाँ, मिस्त्री। हेलो, हाँ भैया, के बोलता है? अरे भैया, हम बोलता ही काजीपुर से। तो का कमवा भैया? अरे भैया, पंखा बनवावे के रहनी। अरे यार भैया, यार इतनी गर्मी है यार, काम ढंग से हो नहीं पावता है यार, तू पंखा ही गर्मी बनवावता है। अरे भैया, यही बरे बनवाता ही, बिगड़ गा, हमका गरमत रहन बहुत यही बरे। अरे यार भैया, हम सोवे जात है यार, अबे लौट गया है दुकानी से। अरे भैया, चला आवा यार, कुछ पैसा ले ले है, चला आवा। चला, जहाँ तक पैसा की बात है यार, हम 5 मिनट में पहुँचे थे। ठीक है, हाँ भैया। चला ठीक है भैया। जल्दी आइए। हाँ, फिर रखिए भैया। रखा बताइए। ठीक है। यार, एक तो इन्हों हमका इतना घामे में बुला लेहन, इहे धरा हमका लोकेशनवा देन रहेन, नहीं आता है। अब चली बुलाई तब। कहू आ भैया, ए भैया, अरे यार, पंखवा बनवाए खातिर तुहिन कहे रहे ना। के है भैया? अरे यार, घामे समावत है यार, तुम्हारा बनते ही ना खुलतो नहीं, पंखा बनवाए खातिर तुहिन कहे रहे ना। हाँ, कहत रहे भाई। चला फिर, कहाँ बा पंखवा? अंदर बा, हाँ बा। भैया, पहले ई बतावा तू, कौने मोबाइल से फोन लगाए रहे, जौन तहार नंबर बड़ा ऊट पटांग रहा नहीं? सब जने मोबाइल से काम चलावत हैं। हाँ। हम मोबाइल गत्ता से काम चला ली। मोबाइल गत्ता से कौन फोन लागत है यार? वो सब सिस्टम हम बनाए नहीं। अच्छा बताओ, कौन पंखा बनवाई के है? घर हम चला दिखावत है। चला। मारबे और बेतना? नाही मारब ना, चला। चला भैया, कौन पंखवा है? ए वो पंखा यार भैया। ये आला। हाँ भैया, पंखवा भी कौनो लगावा जुगाड़, चढ़ी। आवत है हम लेके। सीढ़ी ले आया, हाँ, कब कर? सीढ़ी ना, सब सिस्टम बनाए, रुका आवत है। चला ठीक है, सिस्टम कहाँ देखत है हम। ला, ए पे बैठा तब तक। हम पंखवा लेके आवत है। हाँ, जल्दी लेके आवा। हाँ, ठीक है। ला भैया पंखवा। कस यार, बिगड़ा है, वो वाला बनवावत है, ये वाला कहाँ मसला है यार? असल बात ना भैया। हाँ भैया। एके बिजनेस मसला। हाँ। ये वाला है। ई कौन मसला है यार? एका नचउबे तुहो नाची। अच्छा। एका चलउबे तुहो चली। इहे मसला है। तब है तो हम जाने जुगाड़ कौन सेट करे हैं। देखा भैया। अगर भैया, अगर तू ऐसे नाचत रहबे, तो संझा सुबेर हो जाए तो पंखा बनाए ना पउबे। अरे यार भैया, भाई तुम्हें तो क्या देखा भैया, तो हम देखा था एक। अरे भैया, मतलब देख के बनवे के तो का इस लगातार देखे ना कहीं। बनवे क्या है? हाँ। अच्छा चला ठीक है, रुका देखा थे। यार लेकिन भैया तोहर सब चीज तो समझ में आए। हाँ भैया। पर तोहर समनवा कहाँ है? तोका नहीं पता का बे? जैसे ही पंखवा का रोका यूं यूं चलता है ना, हाँ। वैसे हमारे और जौन एमा बिगड़ा है ना, ओका यूं यूं चलता है। समझे भैया? समझ गए भैया, सब समझ गए। अब समझ गए ना? हाँ। तो जैसे ई और ऊ यूं यूं होता है, वैसे हम जौन बिगड़ा है और हमसे चाट पोट के काम चला लेबे। अच्छा। जरिए निकाल कर। अरे, अब ये उठ क्यों नहीं रहा? तेरी बहन की लग गई। बस यार भैया, एका के कसे रहन यार? यार, तुसी पहले एक मिस्त्री रहन, उहे कसे रहन, बहुत मस्त पंखा बनवत रहन, पर कैसे बिगाड़ गया, उहे ना समझो। यार, इतना तेज लाग। अब पकड़ा एका पहले यार। यार, लाद लाद के। रखा यार तू पहले। यार, ये का करता तू? तो क्या रखेगा? मैं मार दे, मुंह रखे की है, मुंह मारता, पूरा नरक कर देता है। अब एका नचा के देखी, वो नाचे। हाँ, मिस्त्री एकदम फुल नाची हुआ। देखी? हाँ, देख ले। ये वो वाला देखा नाचता। देखे भैया, नाचत रहन ना। हाँ यार भैया, यार बहुत तगड़ा कनेक्टिंग है यार, एमा दुई जने को। इनके दुई जने ना, मामला बहुत मस्त रहा था। अरे यार भैया, यार एका बना दे, मतलब वो बन जे। हाँ, यही वाला तो सब सिस्टम है ना। हाँ यार भैया, कर है। एका देखी तो, देखी का भवा टाइम में। ठीक है, एका एमा का प्रॉब्लम यहाँ? हाँ, देखा जल्दी यार। ई का करता मिस्त्री? अरे यार, जैसे एक यूं यूं है ना, वैसे हमारा जौन बिगड़ा बाटे, ओकर यूं यूं है। अच्छा। देखा ना, ढिलाई हुआ। हाँ यार, मिस्त्री ढिलान का। देखा, देखा, खुल गया। ई का करे? अगर तोड़बा तो हम तोसे पैसा लेबै। कि तो ढंग से बने। ई का करे मिस्त्री? अरे यार, ये हम ऐसे करके पता ना कैसे गिर गया है। ले, एका तू ही पहिर ला। हमार एकदम ई हम चाहिए एकदम ढंग से। अरे यार भैया, हम बना देते हैं ना, रुका रहा यार, रुका रहा यार, तू तो यार पूरा गड़बड़ा ही जात है एकदम, जैसे जना तोप गिर गया यार। तोप गिरिन दे, हमारी माँ तोड़ दो क्या? यो। चाटत है। तो सिस्टम बनावा। रुका के टाइट कर दी। करा, करा, मिस्त्री जैसे करत बा। ई का करता है यार मिस्त्री, तू हमार इहो तोड़ डाया, इहो तोड़ डाया। अच्छा बन गया पंखवा, बेकार हम सेट कइले। पैसवा दे दी। हाँ यार, पैसवा दे देते हैं यार, आपसे बहुत बड़ी विनती होए यार। पंखो एक बिगड़ी गवा, सब तोड़ू डाए थी, पैसा कहाँ से देला? इतना दिलचस्पी आदमी हम आज तक नहीं देखे। भगवान बहुत लाख लाख शुक्र करे। भैया, पैसा लेबा? हाँ भैया, दे पैसवा, 200 रुपया है भैया, 200। 200। हाँ भैया, इतना दिलचस्प। का भैया, तो हमारा पूरा पंखवा तोड़ डाया और 200 रुपया बन गए। अरे भैया, यूं यूं है ना। यूं यूं का। अरे, लग जा, मैं जा, मैं जा, आया पंखा।